हे बनवारी के बप्पा, तहरे भूखिया त लागे होई, हाँ? हमें पता है तहरे भूख लाग होई। बहुत कस का भूख लाग है बनवारी क अम्मा, बाकी खाए कहाँ मिली? मोटकी कोर खाबो कि नईकी पतोहिया कोर खाबो? हे बनवारी के बप्पा, बनवारी कहिन है कि अम्मा बाबूजी का कहूँ खाए के जरूरत नाई है खाना, नईकी मेहररुआ हमार बनाई, उहे खवाई तुहें दोनों जन का। त बनावत होई नईकी पतोहिया हमार खनवा, चले के होई अब वहीं खाए ले के होई। बनवारी क अम्मा, इतना जाने रहो कि नईकी पतोहे के हाथे खाब खाबो, तब ओका कुछ दिए के परी रकम, एका जाने रहो। बनवारी के बप्पा, टेंशन ना लिया, टेंशन ना लिया, हम हरवा धरे बाटी। हाँ, एक ठो बहुत बढ़िया हार रखे बाटी सोने का, ओह दिया बताए का। अहि रे मोरी मैया, ए बूढ़ा टोनचा कहा रहे कि कुल गहनवा दे दे दिहन, अब वही बुढ़िया धरे बा गहनवा, नईकी पतोहिया के दी दादा। हे बनवारी के अम्मा, और गहनवा तो कुल पतोहियन का दे दे दिहु, कुछ अपने लगे रखे रहाओ, कुल इहाँ ना दे दियो, हाथ धोआ के बैठ जाबो एकदम में से, के थुम ना होबो के थुम। तब का करी, नईकी पतोह के हाथे के बनावा खाबो पहली पहली नाई, तो का कुछ तो देहे के परी भाई। अब कि तो मोटकी पतोहिया बनाए होई, चलो वही खाए लिया जाए। हे अम्मा बाबूजी, तुहें दोनों जन का मोटकी के हाथ का पानी नाई पिए का है, खाना नाई खाए का है, एका हम बताए दिहा हन, मोटकी इतना है दोखी है, इतना है दोखी है। इतना तुहें सबका सताइस तब तहरा सब अबहीं ओका महात हवा। चलो बाबूजी, तहार नवकी पतोहिया बनाए बा खाना, अम्मा चल खाए ले चल के। वो आज है भूखी, बाकी तहरे दोनों जन का खातिर बढ़िया बढ़िया खाना बनाए है। ए भैया, नईकी पतोहिया हमार भूखी है, तो ओका खातिर कुछ लायो नाई फल फ्रूट, हाँ? लाए बाटी अम्मा, सेव, केरा, अंगूर, अनार, बहुत कुछ लाए बाटी। और उ कहिस बाय कि अम्मा बाबूजी का भेज दियो, खाना खाए लिए, हमरे साथे फलो फूल खाए लिए दोनों जने। अहि रे मोरी मैया, हमार नईकी पतोहिया जाना बहुत नीक ही, बहुत समझदार ही, अपने बूढ़ा बुढ़ऊ का बहुत सेवा करी। बूढ़ा बुढ़ंचा, गच्च है नहीं, गच्च है नहीं, नईकी पतोहिया बनाए भाई। मटकी, मटकी अब दुई कौड़ी के महंगी होई गई, महंगी होई गई। जब से यह घर उतरन, तब से इनके सबके देखभाल करत, खाब पानी करत, खेती बाड़ी कुल टहल करत हमार बीता उमर इतना, अब आगे कैसे बीती है भगवान? अब ये सब तो हमसे रिसियाई गए। अच्छा ये अम्मा, बता, बता, तहरे दोनों जन का चाहवा पनिया दिहिस रहा सुबेरवा कि नाई दिहिस रहा? हम तो चला गएन खेते कहिया, अब ठेकेदार मिल गए, चला गएन कामे पनिया, हम जानी न पाएन कुछ। अरे नाई बच्चा, बहुत नीक पतोह बा, बहुत नीक हमार नईकी पतोहिया बा, हमें सबका चाह नाई दिहिस है। चाह नाई दिहिस है? ई का कहे रे अम्मा? चल, चल अब हम ओकर बताई थे कि हमरे अम्मा का चाह नाई दिहे है। अरे ना ना बच्चा, रिसिहा ना परा, हमरे कहे के मतलब ई बा कि हमें दोनों जन चाह नाई दिहिस, कहिस कि चाह ना पियो अम्मा जी बाबूजी, सेहत कत्ती कानी का हानिकारक होत है। तो एक एक गिलास दूध दिहिस भैया खौलाए के, और काजू बादाम दिहिस है, और सेव काट काट के दिहिस है सुबेरे में हमें सबका। अच्छा, त तोरी कहे के मतलब बा अम्मा कि दूध दिहिस है पिए का, चाह नाई दिहिस है। ठीक बा, बहुत नीक किहिस। हमें तो क्या पूछई वाला नाई है, ना देखई भलई वाला बा कि मटकी कहाँ गए, का करत ही, कुछ खाइस पीस कि नाही। हाँ, तो चल अम्मा, चल खाना वाना खा। हे बनवारी बेटवा, नईकी पतोहिया के हाथे खाना खाब पहिले, त ओका कुछ दिए के परी हम्मे। चल, चल भैया, हम कुछ ले आए ओका दिए खातिर त। अच्छा, त अम्मा बाबूजी आओ हाली, हम चलित बा। ठीक बा बेटवा, चलो, चलो आवा जात बा, भूख लाग बा बहुत। के जाने कहाँ रह गए बनवारी, कब का भेजन बा कि जाओ अम्मा बाबूजी का बुलाए लाओ, खाना तैयार है बा, आवे खाए लिए। लेकिन अबहीं देखाए नाई परे, रोटी वोटी सब ठंडी होइ जाई, त बूढ़ पुरनिया मनई कवन मेर खाए पइहैं। वाह, खाना तो बहुत बढ़िया देखाए परत है। हमरे अम्मा बाबूजी खइहैं त खुश होइ जइहैं। केतनी देर लगाए दिहो, कब से हम ही बैठी हई, हाँ? अरे, हम अपने अम्मा बाबूजी का बुलावे गए रहन, उनका कवन भरोसा रहा, क्या जाना, क्या जाना मोटकी भैंसिया का लंग चला जाते खाए। ओ मोटकी, ओह मोटकी का नाम ना लिया करो हमरे सामने, जानो कि ना हमार देह भर जल जात है। लिया बच्चा लिया, देखा हम तुहे खट्टी काव ले आन है। आज तू पहले नाई खाब, मना के हम बुढ़ऊ का खवाइब अपने हाथ से, त वही खुशी महिया, वही के नियग महिया हम तुहे खट्टी हार लान है। अहि रे मोरी मैया रे मोरी महतरिया, एतना बड़ा, एतना महंगा वाला हार, ई त तो सबसे महंग बा दादा। जा टूढ़ा टूढ़ंचौ, तुहाँ हैजवा माई लइके चली जाए, यही लागे तू चली जाओ। मने कि हरवा हम्मे नाई दे पायु रहा तू, हाँ? अरे हमार सासू अम्मा, एकर का जरूरत रहा? आय, हमें तो अम्मा जी और बाबूजी का आशीर्वाद खाली चाही, वह काफी है हमरे लिए। हाँ, एका अपने पास रखे रहते, जहले जिंदा रहते, तहले तोहरे पास रहत, ओकरे बाद तो हमारी होइन जात। अरे बच्चा, अब ई कुल जौन कुछ बाय हमरे तौन कुल तहरही त हुए, और केहू के थोरही हुए, त चाहे आज दे दी, चाहे चार रोज बाद दे दी। हाँ, त उहे सोचन कि पहिले पहिले नईकी दुल्हन के हाथे के बनवा खाब खा जाइत बा, त कुछ नियग न्यौछावर दे दी। अरे अम्मा, तहु झूठे परेशान ही। जौन मेहरारू हम लान है ना, ई धन का ललचही नाई बाय। हाँ, कि केतना पाई, केतना धन बटुअर ली, वही मोटकी भैंसिया घाती नाई बाई। अम्मा, जौन मोटकी भैंसिया हथिया हथी ननवा बाय घरा मा जौन पाले बाटिउ, आय, आज तक तुही वका राख्या रह गयू, हम तो वका ना राखी पाइत, खदियरी दीत, तहरन जाति आज तक वह रही गई रहा मटकनऊ। हे बनवारी बेटवा, मोटकी पतोहिया का बिटिया घत जानिन नहा, ये तहारे अम्मा, बकी उ तनिको न जगईस कि हमार सास हुआ कि ससुर हुआ। अच्छा छोड़ा, सब जने मोटकी भैंसिया का बात कही छोड़ा। दोनों जने खाना खाओ, अम्मा जी बाबूजी खाना खाओ। अच्छा दुलहिन बता, तुहे पसंद बा हरवा कि नाई पसंद बा? हे अम्मा जी, वैसे तो डिजाइनिया के पुराने जमाना के बा, बाकी तो वजन बहुत है, कीमती बहुत है, हमें बहुत पसंद है। आ ई बताए है, एक्कही ठे रखे बाटू कि और रखे बाटू गहनवा अम्मा? अहि रे मोरी मैया, अबहीं कहत रही कि हमें गहना कवन जरूरत बा, अब और पूछती बा। अरे नाही बच्चा, है एक्कही ठे रहा, और सबका तो दे देहन, तीन पतुआ हमरे और तो बाटी, तू चौथी पतुआ है। बुढ़िया के पेट में न जानी केतना राज छुपान बा दादा, कुछ पता नाहीं लागे पावत बा। अच्छा हे अम्मा जी, बाबूजी, बाबूजी से हम पूछे चाहित बा कि बाबूजी एतरह सलिया कलकत्ता कमाने ही, त बैंकवा में रुपया उपया तो जमा किया होइहैं, बैंक बैलेंस तो होबे करी काफी। अरे नहीं बच्चा, कहाँ बैंक में रुपया रह पाई? जौन कुछ कमायन, जौन घरे दिहन, सब अपन खाइन पीन, खर्चा खराबा किहिन। अब बुढ़ौती खरती धरे हुइत तो हमरा मोछिया टन्न रहत। अतना हुसियार नाई रहन कि कुछ बचाए धरे रही, के जाने आगे बेटवा पतुआ धोखा दिए, न सेवा संगी रहा करें, तो धरे उठाए रहब तो वही के सूद ब्याज खावा करब। हाँ। बुढ़ऊ टुढ़ऊ टुढ़ंचे, रुपया, रुपया तो बहुत धरे हा। बैंकिया गढ़ुआ दी बा बैंकिया। बाकी वका हम केहू के लिया ना दियाबे। वो रुपया हम लइका छोड़ाबे। अब यह हरवा खट्टी कवन गुण लगाई हम कि ई हरवा हमरे लगाए आई जाए? कवन चक्कर चलाई? अहे अम्मा जी, अब गहनवा और रखे हब। हमें लागत बा ना कि तुहे अब बाबूजी धन के मामले में माला माल हो, माला माल। अरे हमार बच्चा, अब जवन कुछ धरे हन, तवन सब कुछ हम तुहे दे दियब, सब कुछ। या बहिनी, हम तो बनवारी के साथे आयन का, हमार तो चानी चानी होई गए। अरे चानी चानी नाई, सोना सोना होई गए। हमार सोई किस्मतिया जागी गए। अरे बहिनी, अतरी बड़ी होई गयन, बाकी सोना हम छुए नाई रहन, आज तक हमें सोना छुए का नसीबे न भय। सोने का तो हम लेवंगिया एतनी बड़ी कील उल नाई कहियो पहिरन है। हाँ, का करी, एतना महंगाई है सोना चानी मा, के खरीद पावत है? हमरे वाल तो नाई खरीद पइहैं। बाकी तो हम्मे लागत बाय ना कि अब हमार बुढ़िया हम्मे चुरकिया से एड़िया तक सोना सोना मा मेढ़ दी। बुढ़िया का तिनका मस्का लगाए रही 4, 6, 10 रोज एक आध महीना, ओकरे बाद धना कुल लिए लाए, ओकरे बाद में टूढ़ा आ टुढ़ंचो रहे आ चाहे जाए। आखिर हम आएन का करे है? धन खरती तो आएन है, धन लूटे तो आएन है। ये झिनकू का बप्पा हमरे, इनका मति मारी गई है, मति इनका मारी गई है दादा। इतना रोज से हम सिरजे संभारे रहन, आ ये लागत बा बिलवाए ढरिया, बिलवाए ढरिया। ये जौन मेहररुआसा रहे लइके आए हैं, ई छल कपटही देखाती बा हम्मे। हम्मे आपन दुख नाई बा, आपन दुख नाई बा कि हम्मे ये नाई मनते महाते, व का महात है। बाकी हम्मे लागत है कि हमरे बूढ़ा बूढ़ा का ई बलगरे धोखा दी। हाँ, एकरे हंसी से पता चल जात बा। हमरे समझ में बैठ गवा, काहे से कि पूछत बा कि बैंक बैलेंसवा है, तब हम समझ गए कि ई डाकू ही डाकू। खेत बारी, तो हमार कौन बेजा रहा? हम अलगावा चाहत हैं तो अलगिया गएन, और अपन अलगट्टे बोइत जोतित खेतवा दइ देते बुढ़ऊ, और अपन बनाइत खाइत, और नहु सबका संगी रहा करित, कुल देखभाल करित, हैं? तो कौन बेजा रहा? बाकी आई दहिजरू, हमरे झिनकुआ का बप्पा जवन बाटे। हमरे झिनकुआ का बप्पा, जने का लाई है नइकी मेहररुआ, हैं? खाली का थुथुना होई तो सुन्नर बाटे, एकरे मन में का बाटे, केका कवन पता है? अरे बहिनी, हमें तो डर लागत बा कि कहियो रात बिरात हमरे बुढ़िया का गटइये न डपोठ दिए। हाँ, हम अपने बूढ़ा का हार तो हम जाए न दियब एकरे हाथे, अपने बुढ़िया का हार हम लइके छोड़ब।